हे भगवान, हे माता जी, हमरे मालिक प्रधानी खड़ा हैं, जिता दे दो भगवान, तो तोहरे थाने हम प्रसाद चढ़ाइत। न जानी का भवा, आज वोटो गिना जात है। भगवान जितवाए देते हो प्रधनिया। हाँ, अरे का करी, अब तोहरे ऊपर वाले सहारा है, तोहरे माता जी सहारा है। जीत जाते हमरे मालिक प्रधानी, तो हमरे दुश्मनन के मुँह मा खपरी लाग जात। जे हमसे जलत हैं, तेकरे मुँह मा खपरी लाग जात। यह देनी कहत हैं, अरे प्रधान बने चले हैं, प्रधान, वह प्रधानी जीत पइहैं। हमरे पास पड़ोस जितना लोग हैं, हे भगवान, हे माता जी, जितवाए देती हो, आज वोट गिना जात है। हाँ, वह संदीपो भैया गए रहा अपने भैया के सथवा, जहाँ वोटवा गिना जात है। अबहीं अइबो नहीं किहे कि का भा गिन गा, जीते कि का भवा है। भौजी, ओ भौजी। क्या हुए भैया? अरे हम संदीप। हाँ भैया, हाँ संदीप बाबू, का हाल है? ठीक है। अरे भैया प्रधनिया जीत गे। का भा? भैया प्रधनिया जीत गे। हमरे मालिक प्रधनिया जीत गे? हाँ। ये भैया, हमरे विश्वास नहीं पड़ता है। सही? हाँ, सही जीत गे। कितना वोट से जीते? 2000 वोट से। या माता जी, हे भगवान, जिता दिहो। अंधरियों के घर मा अजोर होइ गवा है। अब हमरे दुश्मन के मुँह मा खपरी लाग गई भैया। तो तोहार भैया कहाँ है? अरे भैया आवत रहे, हाँ। रस्तों से उनका उठा लीन, ऊपरा बैठा लीन अपने सभे। हाँ। और वह कहत हैं, "कमलेश भैया जिंदाबाद, कमलेश भैया जिंदाबाद।" अरे दादा, सही भैया, उनसे मजाक तो नहीं करता? ना, अरे तुमसे मजाक करबे? ए बाबू, हमार जियरा धक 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 केतना कांपत है पूरा दिन। जीत गए हमरे मालिक। अरे प्रधानी अब जीत गए। अरे दादा, अब जे जे हमें कहत रहे कि मालिक तोहरे ना जीतिहैं, पर चले हैं बड़े प्रधानी लड़े, प्रधान बनिहैं। हाँ, हाँ। एकरे मुँह मा खपरी लाग जाई भैया। या माता जी, जिताए दियो, बहुत नेक किहो। अब भैया तुमसे बताइत है कि अब एका जान लियो कि महीनन होइगा भैया, जब से वोट पड़े शुरू भा तब से बिल्कुल रात की नींद हराम है। अरे तो नींद हराम है तो का, तो भौजी? का हो भैया? अब तो तू भौजी नाय रह गई हो। हाँ। अब तो प्रधानी भौजी होइ गई हो। वाह मुरहा, तू बहुत खराब हो। अरे प्रधानी भौजी का तो हमें बड़ा शर्म लागत है, ई कुल भाई ना कहो। भौजी। का हो? अब प्रधनिया तो भैया जीत गए हैं। हाँ, हाँ। तो कुछ हमरो ख्याल कइ दियो। अरे अब तोहरे लोग तो मेहनत करबे किहो भैया, तो कवन ख्याल बतइबो? अरे तो कोटवा हमें दे दियो और का? कवन? अरे कोटवा राशनवा वाला। राशन वाला कोटा? हाँ, हमरे नमवा कइ दे, हम ही बांटब बांटब, वही में से थोड़े। नहीं, नहीं, ठीक है भैया, तोहरे भैया से कह के तूका कोटा देवाई देबे, हाँ? हाँ, हाँ, कोटा हमें देवाई दे। भौजी, हाँ? तू तेल और चीनी और चाउर, गेहूं, हाँ। एके सबका टेंशन ना लिहो। जौन जौन कोटा पावत हाँ, कोटा जितना सामान आई, हाँ। सबसे पहले तोहरे हियाँ आई। तब तो भैया जानो 100% तू ही कहिया कोटा मिली का जान लियो। अब भौजी बस दिलाए देती हूँ। नहीं, नहीं, मिल जाई तोहर। अरे, ये काम कर दो। अरे, पाँव ना पकड़ो बच्चा। तुमसे बता के मार दे, ये थर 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 कांपत है। तो चला जाते हो, हाँ। चला जाते हो अपने भैया कहियाँ, बुला लेते हो बाबू हमारे। जाई थे, हाँ, जाई थे। चला, नहीं तो मनई उनका आवे न दी। जाओ, चला जाओ बच्चा। हाँ, बस जाई, नहाई ली, बस फट से जाई थे, हम। हाँ, जाई थे, जाओ। हाँ, जाई थे। अरे भगवान हो, जीत गया हमार मालिक। का बताई लोग, अब भाई जीत गए तो कैसे नौकरी आए, दुनिया भर फूल पाती, माला वाला ही गर्मी में ही। माला वाला का भैया, हाँ भैया। आ गया? हाँ, हाँ, आ गए। अच्छा। ए हो, दुनिया अरे, भर। बहुत फूल, बहुत फूल। अरे, बताए दे, तमाम माले माला कुल पहिराए रहे भैया। इतना दिए कैसे हो गए भैया? अरे भैया, देखो, वोट अबहीं तक गिना गा। हाँ, और जब जीत गए, तू तो सथवे रहे हो। अरे। तो अब जब रस्तों में आए नी, तब तमाम जने भैया कि का चाय पानी ना पियाई, काहे कि जीते खनी भाग गए। अरे, वो तो कोई वहाँ प्रधान जी का हाल है, प्रधान का हाल चाल है, ते हमरो काम सुनो, बदल ना जाए। हम कहे, "नहीं, बदलब ना, अब हम जीत गए हैं, बदल काहे जाबे?" हाँ, हाँ। अरे, हम जैसे वहाँ जीते के सुनेन कि जीत गए, हाँ। भागत घरा गए, हाँ। बताएन भौजी का कि भैया जीत गए प्रधनिया। अरे, भौजी विश्वास ही नहीं करी कि भैया प्रधानी जीत गए। विश्वास नहीं करे? इतना खुश ही ना। तू बबरहिया ऐसे कोनो बात कहू, तब यकीन नहीं करत ही हैं। अब जानतो, अब घरे चला भी, तैसे कहिए, उनसे कहेन ना कि जीते तो प्रधानी, हम तुका इतना चीज बरन बनवा दियब, सोना चांदी तुमका लाद दियब। अरे भौजी चलो बलाइन ही, और पानी नहीं गरमाए रखे ही। पानी गरमाए रखे? हाँ। का करे? गोड़ धोए। अरे यार, इतना गर्मी है, मने गरम पानी से गोड़ धोए, बबरहिया। पता नहीं, पानी नहीं गरमाए, नहीं खौलाए नहीं। चलो, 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 चलो भैया, चलो। आओ, आओ, आओ। चलो प्रधानी जी, हम जाए हो भाई, तोहरे लोग के आशीर्वाद है। जीत गए हमार मालिक कोटवा। ये दादा, अब दोनों जने दही के मजा काटा दे। जे जे कहत रहे ना, जितना आसपास आबादी है, सब बेचवाई तक छोड़ अपने मालिक से नहीं, जितना बचत जमीन है, सब बेचवाई। और पट्टा जवन है, वो अपने नात बात लड़का वालन के नाव, छोट छोट उनके सबके नाव पट्टा करवाई। हेर हेर के सरकारी जमीन हम बेचवाइब। दादा रे दादा, बहुत नीक लग गया। अब हमार सात पीढ़ी बैठ के खाई। अब कमाई जरूरी है हमें। और हमार मालिक कह रहे कि है, जो हम प्रधानिया जीत जाबे, तो तुमका करती हम हार और झुलनी बनवाई देबे। अरे दादा रे, हे भगवान, सुन ली माता जी। और जे जे कहत रहा, तेकरे मुँह मा करिखा लागी गवा। या भगवान, जिताए दिहो प्रधानी आए, आवे दो अपने मालिक कहिया। बहुत दिन से थका है, प्रधानी के चक्कर में आवे, आज पकड़ उन्हें पेर दिए। अरे दादा रे दादा, जीत के आज हमार मन बड़ा खुशी है। तनी जाई कुछ लड्डू वड्डू मंगाई ले, बांट दे, यही है, बस हमें भीड़ लागी, पानी धानी पिए।